काउ बताई, काउ ना बताई। यह मना कहत रही नैया मा बैठ ली, आन्ही आवे, उलटि जाए नैया, मरि जाई, बहाना मिल जाए। चली आएन यार, सगरे कोरे टहरे के, के जाने यहूँ आए दिमकवा तनी हमार बटि जाए, यहूँ आए नाई सुकून मिलत है। घरिया रहो तो फोन बजते ना है दिन रात, वहाँ अम्मा टेंशन पर टेंशन लेत ही कि इनका फोनवे न बाजत है, इनके ससुरे से फोनवे ना आवत है केहू, कि तो अलार्म सेट करवाए दी केहू से, और घंटा मिनट पर पिर्र पिर्र करे, बस झूठो यार बार फोन लेके चली जाल करी, कह दी बतवाने हमरे यहाँ सारा। आखिर और कवन चारा है अम्मा के साथे? वो तो फोनवे अगोरैली दिन रात, कहली देखो बहनी, तू कहलू फोनवा करी था बराबर, आ जाओ, नाई बाजत है फोनवा। वहर काने में नाई पहनी था तो हमरे भौजी के पिरात कि कान में लटकाए रहो, नाई बेइज्जती होई, सब कही ससुरे कुछ पहिले नहीं। जब बुढ़िया काने में की नकली दई दीस, पलिसिया छूटा था तो कैसे हम पहनी? लेकिन तो अब यस काम नाई चली। गुट्टा मार मार, सही बात है, उनके लोग बैठी हैं ना, हाल लिया था ना चाल, जान पर था जैसे हमरे कुल गलतिया रहा, उनके बेटवा नाई रहा। दहिजरू कट मरीच हमरे साथे करीन, गोरहर सुन्नर जानी के। अब घूंघट उठाए बाद में करिया ठहरन तो हम का करी? लपके तो रहे गोरहर जानी के। अब फोनो फान नाई आवत है, जात हई हम, आज अपने लगाए भी हिम्मत कइके बुढ़िया लगे। और जवन नाई तवन कहा, है नाई तो घर का हम मन के वंश चलाओ कती हमरे लड़का रहे का है, ओहो नाई खुश ही के लापत है, हाल चाल लिया करी लड़का कैसे कैसा नाई, सही कहत ही अम्मा हमरे। अब चली था जा बुढ़िया लगे अपने लगाए, वहीं जाए थे कंडौरवा के लगा। कंडौरवा के लगा लुकाए के छिप के और चुप्पे से ती बतुआए। देखी का कहती का नाई। ऐसे अगर हमहू नाई हाल चाल लिया तब तो उनके लोग का जैसे जान पड़ता कि जैसे हम पूछबे नाई करत हो, ऐसे कुल हम वहाँ का भुलवाए दी हैं। हमें तो यहीं रहे पड़ी जिंदगी भर। अब हमें के पूछबे करी, कहाँ जाबे करब, कौनो लेवंडे लफाड़ी हमार पुछत्तर नाई रही हैं। जाई थही लागे, नहाई ली और नहाए के जाई बुढ़िया लगा लगाई अपने फोन। अस काम नाई चली, कुछ रहो भो तो लेबे करी, का बात है का नाई, फोन फान नाई करत ही। हमरे यही ओर के मन इनका कवन गलती, उन्हें पूछे के नाई चाहिए, उनका पतुआ होई, बनावत रहो, खवावत रहो, सेवा पाती करत रहो, और तब्बो नाई हमार जरूरत है। जात है नहाए के कंडौरा लगे लुकाए के, और जरूर आज खबर लिया। और बूढ़ा बुजुर्ग बड़ी होशियार बनत ही अपने। चल टिकुलिया, नाई ऐसे तो आपन बिलवाए देबे, तो का तो तोरे ससुरे कुल भुलाए जाइए रे। चल के हंसवाओ। हाँ, यह बढ़िया जगह बा यार, केउ जल्दी आवत नाई। लाओ यहीं से लगाई अपने कंटैनिया से सुइया लगा। हेलो, हेलो, हेलो। हाँ, के? मम्मी, तार पतोहिया, टिकुलिया, मम्मी, नमस्ते। कहो दादा, आज कहाँ फंसाई गए हो? अरे मोरी मैया तो बुढ़िया, हम इहो नाई कही जियो सुखी रहो, पहले वरहनवे देवे ला। अरे तो मम्मी हम ही हंसाई, अपना तो नाई क्यों हंसात हो? ए, तोहरे बात बगलन से आवे लाग वहाँ जाए के बाद। आखिर तो कौन बेजा कही थे मम्मी, हियाँ हम अपने नैहरे का मनइन का कब तक उल्लू बनाई? हमरे अम्मा बार बार पूछत थी कि बहिनी हो, टिकुली तोहरे ससुरे से तो फोन फान नाई आवत है। और एक जने मम्मी देखा थी हमरे मर्दू हैं जौन तहार पुतऊ, उन्हें ना हमारा हाल चाल लेके चाही। उनके निशानी हमरे पेटे में पाला था, उन्हें जैसे कोनो खबर है नाई। अरे ननद के छोड़ा, उनके लोग बेहतर अपने घरे चाहिए, पूछे या ना पूछे, लेकिन वो मरद हुआ, उन्हें तो पूछे के चाही। हाँ भाई हाँ, सही बात है, तू बड़ी होशियारी हो। मने हमरे बिटियावन का कहा कि हो ननद हुआ कि मने नाई उनसे कोनो मतलब है, हाँ? हमरे जीते हमरे बिटियावन का आज नाई कुछ समझते, तो मरे बात केतना तो समझबू। अरे मम्मी, तनिक अपने नाती पोता का हाल चाल पूछ लियो। हाँ, तू तो और हमार स्वास्थ्य नाई पूछत हो कि सही हो कि बेराम हो, खात पियत हो कि नाई खात पियत हो। हाँ, तू खाली बवाल बढ़ावत हो। अच्छा, अच्छा, मने हम बवाल बढ़ाई था, हाँ? तो हमार बात कहीं बवाल लागत, हाँ? आखिर तमा तो मम्मी हम कवन गलती करी था? काने महिया दई दी है रुआ लगुआ ला, अब आका जो पहिन ले तो ओकर पलिसिये छूट के कनम खजुआत है। निकाल के धई दी हो तो हमरे भौजी नैहर कहती कि काहे नाई पहिने रहत हो, नाक कटाइबू कि बुढ़िया कुछ देहले नाई। दई दी है महा महा एक एक बित्ता। अब वो कान कट कट जात है, खजुआ खजुआ, सोना हुआ तना कटत, इतर पीतर दई दी उठाए के, अब हमरे रिएक्शन करत बा। हम नाई समझ पाई थे मम्मी, आज एक एक जेवर गहना तरसावत हूँ, मर जाबू तो बांध के ले जाबू कुल का। अरे मोरी मैया, तोहरे बड़ी बतकही आवेला। अरे मोरी मैया रे दादा रे दादा। अरे तो मम्मी बतकही कवन बगत है? तू खुद ही सोचो, अभी जवाने पहिया नाई पहिने बढ़ा देत हो, हमार उम्र समय है, तो कल तोहरे घर जब बार पाक जाई भवही के तब पहिना। समय अब नाई दियो तो बुढ़ौतियों में हमें तहार नाई चाही। जब पहिने के समय नाई रह जाई, तब झाना झपाना लेस के कहूँ चलब तो दुनिया हंसी, बुढ़ौती में देखो टिकुलिया कस लेसे ही है मोरी मैया। अब अबहीं हमार उम्र समय जवान जवान है, चार जरी ताका झांका वाली, पूछे पछोरे वाली, के बूढ़ा दिए रही, तब तो देते ही नहीं हो। तो दी है वही बुढ़ौती में जब हम नाई पहिने लायक रह जा, हमार पाप तुम्हें लागी। आही रे मोरी मैया रे दादा रे दादा, अरे हमें तो सरापत है रे कि हमार पाप तुम्हें लागी, तुम्हार पाप हमें लागी रे। अच्छा छोड़ो कुल बात, ये बताओ मम्मी, तू काहे ना हमार हाल चाल लेती? हमारे नैहर महतारी बड़ा टेंशन दावत है, कहती बहनी दिन के दिन तार फोन बाजत ना, तार बुढ़िया हाल चाल ना लेत, झुट्ठो लगा के तो पूछ लिया करो, काहे नहीं पूछती हो? अच्छा तू ही हमार पतुआ हो, तू ही लगाई दिहु तो कट गयू, तू हमरा ही लगे फोन लगा बेइज्जती हुआ था, हाँ? लगाई के पछताती है का? हाँ? लगाइन दिहु तो कौन सा बड़ा वो होइगे, तुहे नहीं लगावत चाही, लगाई हो तो सुनी था। आज तो सुनते हो, और हमें तो लागत है ऐसे धीरे धीरे सुने के बजाय हमार फोनवा काट दिया करबू। धीरे धीरे बोली थे कि क्यों टोला मोहल्ला सुनाए ना। नहीं, नहीं, तो तू इतना हमारी इज्जत ना जगो, ठीक है? इतना तुम्हें हमारी इज्जत जगो, हमरे घर का नहीं जरूरत है। तू बतुआ, बतुआ तू, तू जोरे जोरे बतुआ, जौन कहे को तौन तू सबसे कहो, कौनो डर नहीं है हमें। हाँ रे दादा रे दादा, कैसन बोलत हूँ मम्मी? देखो भाई, सौ के सीधी बात नाई कहा चाहत रहन तो लियो अब कही थे सुनो। गए हो नइहरे, वहीं लड़िका पड़िका हवाई लिहो, तब हियाँ आयो। हमरे दुइ ठो बिटिया ही, उन्हन का इम्तिहान है, छोटको बम्बई जाए जाए करे ही। तोहार सौरी सांगड़ा हियाँ के निपकाई? उन्हन का पेपर रही, उन्हन दिमाग से मेहनत से पढ़िहैं, उन्हन का जाने सौरी सांगड़ा निपकावे। वहाँ तोहरे परिवार है, सब निपकाए दिहैं। अरे बाप रे बाप, अरे रे दादा रे दादा, ई तू का कहे लागी मम्मी? अरे तुहैं तो पूछे के चाही कि ये पतोहिया अल्ट्रासाउंड वाउंड एक्को दाई कराए कि नाई कराए, ना कराए होस तो ला रुपया पैसा कुछ भेज दी मोबाइलिया महिया तोरे, लइके गाँव गढ़ी केहू के लइके चली जा कराए आओ। अल्ट्रासाउंड नाई तू कहती हो, अब हमार समय होइगा है एक दाई करावे का, अब यार हमार पेट ऊंचाई। अरे मोरी मैया, तो तोहार पेट ऊंचाई तो का करी, नगाड़ा बजाई? अरे मम्मी, तू कैसे बदल गई हमरे अउता? अब हम हियाँ से कहाँ सौरी सांगड़ा निपकइबे? हाँ, तू तो कहे रही कि जाओ टहर घूमि आओ पहिल पठौनी, और कुल तहार भाई लइके आवे, उल्टे लइके जाओ, हमरे यहाँ से ना आए रुहात। हमार भाई सोरा बेवत कइके कुल चीज उल्टे लइके आए बेचारा। अब कहे रहू घूम टहर के चली आयो, अहो अब कहत ही वहीं रहो। तू तो यह कहे रहू, हाँ, हंसाओ, कहे नहीं रहू कि हमरे घरे रुहात पहिल पठौनी बच्चा पेटे में रहे, तो पतोह जात ही घूम टहर के चली आवत ही, वहरे से कुल चीज रुहात है, यहाँ से कुछ नहीं दिया। तब बेचारा हमार भाई कुल यहाँ से लइके गा दुनिया भर का चीज, वहाँ से उल्टे रहे कुल चीज खरीद के फिर यहाँ ला, तब गाँव भर में बटा का अपन इज्जत बनाए ना। तेरी इज्जत के, बड़ी इज्जत बनावे वाली हो, कितना इज्जत बनाए गाँव भर जाना था तुहाँ। जहाँ इज्जतिया बनावे तहाँ नाई बनाई, चलत ही इज्जत बनावे। अब भले भाई, वो कुल छोड़ो, इज्जतिया तो भइले रहा, चिरकहवा हमरे गौवा का, हमरे ससुरे मा अतना सुखा वहीं भोग के आया है, और देखी सब कुल, अब बखानी से तो सबका विश्वास रहा कि हाँ टिकुली अच्छे घरे परी गई। वो कुल नाई का सोचा था, जौन सोचा थी। अब तो यह सोचा था टिकुली सबसे सुखी पूरे गाँव में, नंबर 1 पर इनका ब्याह भा है, लेकिन नंबर 1 में माल मिट्टी मिटाई देबू। एक चीज कही थे मम्मी, ऐसा ना करो। हाँ, कहाँ है? उनसे हमें बात कराओ। हम का जानी कहाँ हम बान्हे फिरी थे ना। तो हमरे लगे है उनका नंबर ही, ना जाने कि ना नंबर है, कहूँ मिटाई दे हैं। हम मनोज बतवाई लेबे। बतवाए के तू का कइ लेबू, हाँ? का कइ लेबू तू बतवा? अब तुहें वहीं रहना है, वहीं सौरी सांगड़ा निपकाना है, तब यहाँ आना है। और उहो बेटवा होई जाई तब। अरे तो हम का जानी बेटवा है कि बिटिया पेटवा, पहले से क्यों जाना था? और उहो गोरहर रही तो आना है, करिया रही तो वहीं लइके रहो। अरे बाप रे बाप, दादा रे दादा। हे मम्मी, तू ऐसन कहती हो, करती हो कुल ना, जान पड़त है तोहरे आगे जैसे धेरिया है ये नहीं। अरे तोहरे आगे दुई ठो बिटिया ही, पर जइहे कहूँ, अब ऐसे जो तो सास मिलल जैसे मिली हो, तो देखियो कवन दशा होई, तब पीरा कैसन हुआ था, पिराई हमरे अम्मा घर, तब देखियो, तब जनबू कि हाँ, ऐसे केहू बिटिया के सतावत रहन, केहू के महतरिया खलत रहा। अब हमार अम्मा सुनिए कि यही सौरी सांगड़ा निपकावा का, का सोचिहैं। हमें तो लागत है कुल मिला जुला के मम्मी हमरे साथे धोखा किहू है कि कैसो डुअल जा बस। तोहरे वहर से कुछ नाई रोहत, और यही वर से कुल रोहावत हूँ, जबरदस्ती रोहावत हूँ कि रोहाए हर से। आखिर तो तू मने मनई हो कि का हो, आ? सास का पीरा दुख नाई तुम्हें देखात बा, परिवार तहार इहे हुआ, इहे परिवार कामे आई है, वही सौरी सांगड़ा निपकाई हो। और जवन कहती हो कि गोरहर लड़का हो जाई तो लड़का करिया रही तो ना आयो, ऐसन ऐसन बड़ी बड़ी बात बोल जाती हो। हम नहीं जानत रहन हमरे साथे इतना बड़ा धोखा होई, हम अइबे ना करी, वहीं दुख सुख काट ली। अबहीं तो हम तुमसे खुल के कौनो बात बतइबन किहन, यह इतना कहन कि वहीं डिलीवरी निपकाइ लिहो तब आयो। और तोहरे इतना खाली है, अबहीं तो बहुत कुछ सोचे है, यो नाई मुँह से निकारन, यह इतना कहन कि वहीं डिलीवरी निपकाइ लो, दूसर पतोह तो कहत सही बात, हमरे नंदिन का पढ़ाई वढ़ाई बेकार होई, हुआ जावे, के लड़का रोई, बस सौरी सांगड़ा पड़ जाई, और हमार ससुइयो परेशान होई। आय, तुहें तो खुद सोचे के चाही हमार मजबूरी, महतार महतारी भौजाई सब ही मिलकर कई दी है तार। एकर मतलब तू ससुरे के मनइन के कुछ नाई सोचत ही, नैहरवे के सोचत ही, सोचत ही नैहरे के ना कुछ खर्चा हुआ। खर्चा के बात नाई है, हियाँ हमार सौरी सांगड़ा निपकी तो चार मनई काव कहिहैं। केहू कुछ ना कहिए, बहुत सोचो ना, समझियो? अपने महतारी से कहि दियो, और ना तू कह पाओ तो हम कही। काव के सोची, केकरे नहीं नैहरे लड़के हुआ था, कहि दियो कि हमरे नंदिन के इम्तिहान है, पढ़ाई बेकार हो जाए, के सौरी सांगड़ा देखी, और छोटको जाए वाली ही बम्बई। हाय रे दादा, हम जैसे हैरान तैसे छोटको बम्बई चली जाती, वरना नहीं सोचे के चाही कि सास ससुर लगे रही। हाँ, वो इतना गलत गलत काम करती, अब वो तोहरे नजर में नीक ही। अभी हम हुआँ आए नहीं, हम आज तक चली जाती तो चलो पतोह आगे तो ठीक है। मने उन्हें कैसे भेज देती मम्मी? अरे कैसे का भेज दी था, अपन जाती पढ़े लिखे ही कमाए खाए। हम कुछ नहीं जाने थे मम्मी, हम 2 महीना और यहाँ रहा, ओकरे बाद हम आई थे। यहाँ हम सौरी सांगड़ा ना निपकाई। अभी जल्दी हमार भाई हमें आने गई है और 40,000 से ऊपर रुपया खर्चा कर दीन। अब फिर कहाँ से सौरी सांगड़ा निपकाई है? लड़का बच्चा वहाँ का है और करा यहाँ का है। देखो भाई, समझदारी से काम लो, हम मुँह से कुछ निकारा ना चाहिए था। हम जाए थे धरे फोन, और तुम्हें रहना है तो वहीं रहना है, और डिलीवरी निपका के आना है। सुन, ये मम्मी सुन, हो काट दी बुढ़िया। या बहनी टिकुली। हाँ अम्मा बोल। अरे हमारा बच्चा, काहे मुँह धुआं भरा बहनी? क्यों कुछ कहा है? फोनवा है का यार, फोन आ रहा का बहनी, आ तो रही है। अब हर तरीके तो और जोनो नवा आया है, फोन तो हरदम आवत है। जब तो भैंसिया भिड़ावे गए रहे तो बूढ़ा कहे रही 10 मिनट बाद लगाओ, तो हम कहन ला अच्छा लगाई, ये लंगिया चली हैं। अच्छा बहनी, तो का कहीं हाल चाल नीक है? हाँ। हम पूछत रही बहनी, समधिन हमरे? हम तो पूछते नहीं, इन्हें पूछी। का बहनी? कही था, हाँ, हाँ, सबका पूछत रही, भैया का, भौजी का, अब बप्पा का, तुहां। अच्छा बहनी, अब बहनी, अल्ट्रासाउंड वाउंड कुछ कहीं? अरे हाँ, दिना होन जाता बहनी, करवावे चाहिए दाई। अब यहाँ आई तो यहाँ का जिम्मेदारी बना था कि वहाँ का है? अरे हमारा बच्चा काहे नहीं बना था, लेकिन तो मने कहीं वहीं नहीं। अब देखो अम्मा, जहाँ रहो तहाँ जिम्मेदारी बनत है। अरे तो हमार पुतवा, हम तो कही थे जिम्मेदारी बनत है, कहो तो जहिया कहो तहिया चलो कराई दी अस्पतालवा महिया। लेकिन तो मने तोहरे बूढ़ो कहे वही है कि हाँ टाइम यहाँ होन जाता पतोहिया कराई ले। हाँ कही है। तब कौन बात है, पैसा वैसा डार दिया, जहिया कहो तहिया चली चली करवाई आई। अरे ददई अम्मा, पैसा वैसा कैसे कहिहैं? पैसा नाहीं कहिहैं बहिनी? नहीं, तोहार बिटिया हम होई, पैदा तू हम्मै करे हू। अब चली हम अल्ट्रासाउंड का पैसा उनसे मांगी, इतना बेशरम नाहीं हो पाई। अच्छा भला भा बहिनी, कितना लागी बताइ दे, तोहरे बप्पा से कहि देबै, चलो कराइ दी। अब काहे हलनिया चली आई बच्चा, वहीं घर ही बतुआती। अरे तनिक टहरे घूमे चाही हकुल माँ, पैदर इधर चले के चाही, ढील फेरी के समय आवत है तो आपन जब पेट अटन लड़का रहे, टहरे घूम के खुली हवा लिए के चाही, टहरे घूमत चली आएन नैहर हुए, चाहे जहाँ बैठी। ये तो है, यह बचावा। अच्छा ठीक है ना बहिनी, तो तू उठ के आओ, हाँ, घर, तोहरे भौजी रस घोरे ही, नेबुआ डारी के, और का बोले चना छौंके ही, चल के खा लो, हमार हन हेरत। अच्छा चला आई था। हाँ तो झट से आओ तो। बताओ ले, अबहीं तो हम अपने अम्मा से खुल के कुछ नहीं बता पाई था, डांट डपट डरवाए के सोझ महतारी ही, चाहे जौन कह दी था। लेकिन तो जब धीरे धीरे समैया आई और अम्मा हमरे ई जान पाई कि बुढ़िया कहत ही वहीं डिलीवरी निपका का, तब का होई? गजब फंसन हम, नाहीं जानत रहन कि हमें दगा दी बुढ़िया, ना हम अइबे ना करित। वहीं मन के चाल पर और जान बूझ के वहीं हवाई।